रुको, रुको। माई खनवा दिहू? खाइन तो तोहरे माई कितना खइहैं? अच्छा, खियाऊ है? हाँ। का बना रहा घरा? सब्जी रोटी। अच्छा, अच्छा। कहाँ बा माई? वही कतौ सूती उती होइहैं, केहू घरे घूमे गए होइहैं। अब उनका उमर घूमे के रहि गे बाटे, केहू घरे घूमे गए होइहैं, पैरों चले न पावत हैं, घरे में से बहरे निकरे के औकात ना, न जइहैं घूमे। तो जाता ना पूछा, अपने माई क हेरा, हमसे काहे पूछा? हेर के पूछ के अउते ही बाटी, खनवा खियाऊ कि ना उनका? खाना चार रोटी खाए बन कब्बे। आहि रे तोहार चार रोटी, चार रोटी बनवा तोहरे सहूर बा, बा हिम्मत? वो बाजारी की रोटी खाई ने, बाजारी की रोटी चार रोटी। अबहीं तो हम आवत है उनके लगा से तो कहत हैं कि अबहीं हमें खनवा नहीं देहे बा। हाँ? ओका वैसे खाली बहकावत है, छोटकऊ जा तू पूछ ला, चार रोटी खाइन है। आहि रे छोटकऊ के माई, तब तब अलगी के बिलगा होए लाग है कि तब कहे कि हमरे में जाए दे। हम छोट बाटी, हम उनका सेवा पाती कइ लेबे, तब तो बड़ा लौलियान रहो कि नाही, हमरे में बूढ़ा कइ दे, हम कइ लेबे कुल। और दुई कबर खियावे के पड़त, हालत खराब हो जात बा।